लेकिन साहब जानता हाँ? हाँ। बिजुलिया बल्बिया जलत है। हाँ। मशीनिया ना चलती है। साहब, 1 मिनट रुका। यार, लोग एक नंबर के लिए रुकते हैं, तुम 1 मिनट के लिए रुक रहे हो। हाँ, रुका, बतावत है साहेब। क्या हुआ? वो कहत है साहेब। हाँ। हमका छुट्टी चाहत रही। यार, छुट्टी जब देखो छुट्टी, जब देखो छुट्टी, तुम्हारे नाम की कितनी छुट्टी यार बनाए हम। का करी साहेब, कमवे वैसन पड़ जात है। कौन सा काम है? अब देख लिया, सढ़ुआइनी के बियाह पड़ गया है हमरे। सढ़ुआइनी का बियाह? हाँ साहेब। का अब सढ़ुआइन के लेके भागना है क्या? अरे भागे के ना बा साहेब, बियाह पड़ा बा ओकर। अरे बियाह पड़ा है यार, तो घर पे होंगे नहीं देखने वाले? अरे साहेब, हम जानते हैं, बड़कवा है, कुछ हमहू के देख रेख करे के चाही कि नहीं? का सढ़ुआइनी के देखबे तू? अरे सढ़ुआइनी के ना, जौन आते काम काज। अच्छा, काम काज। यार, यहाँ पे ड्यूटी दे रहे हो, वहाँ ससुराल में जाके जो है यार, तुम यार काम काज करोगे? तो का करी साहेब, सढ़ुआइनी के रिश्ते ऐसे होत है। यार, तुम्हारी तो सढ़ुआइन मान लो है यार, हमारी सढ़ुआइन तो फोन ही नहीं करती यार कभी। और सढ़ुआइन की बात ही छोड़ो, औरत है जो हमारी, हाँ। हमसे यार क्या बताएं, काम करवाती है यार घर पे। हाँ, तो सब करत हैं साहेब, हमहू करित जाए एक बार। देखिए भाई, हाँ साहब। छुट्टी तो दे देंगे, कितने दिन की छुट्टी चाहिए? 5-6 दिन के दे देता साहेब। यार वकील जी, आज इसमें 10 तारीख हो गई, अगले महीने में 5-6 तारीख को ले लेना। का करब साहेब, हम अगले महीने में छुट्टी लेके, हमका यही महीनों में 5-6 दिन के छुट्टी चाहिए। रात में चाहिए? का साहेब? अरे यार वकील जी, छुट्टी। नहीं साहेब, हमका दिन में चाहिए। देखिए वकील जी, छुट्टी तो हम दे देंगे, लेकिन इसमें तुमको रात में खटना पड़ेगा। का साहेब? अरे यार वकील जी, नाइट ड्यूटी। ठीक है साहेब, सढ़ुआइनी के बात है तो हम नाइट ड्यूटी खट लेब। सढ़ुआइनी के पास ड्यूटी नहीं खटई का है, चौराहे पे ड्यूटी खटई का है वकील। ठीक है साहेब, हमका ऐसी जगह लगाए ना जहाँ चार मनई आवत जात रहा है। ठीक है वकील जी, आपकी ड्यूटी हम मीराबाई कोठा के सामने लगवा देते हैं। वो काहे साहेब? अरे यार, वहाँ पे बड़ौदा बैंक है ना, आदमी आते जाते रहते हैं। का साहेब, वो बैंकिया रतियों में खुली रहत है? अरे, उस बैंक के कर्मचारी इतना स्मार्ट है ना कि रात दिन काम करते हैं। चला ठीक है साहेब, मनई आवत जात रही है तो हम खट लेब। एक काम करो, पेपर और कलम उठाओ और एप्लीकेशन लिखो। का साहेब, एग्जाम दे थोड़ी जात ही हम। अरे, एग्जाम देने नहीं जा रहे हो तो छुट्टी वैसे पास कर देंगे हम। साहेब, सब काम तू करत है, अब ये छुट्टी जब जब हमका देखो तबे तब नाटक करत है। ठीक है वकील जी, हम दोनों की जमती है, इसलिए तुम्हारी छुट्टी पास कर देंगे, नहीं तो करने नहीं चाहिए किसी की छुट्टी पास। हाँ साहेब, कह देते, अब जाए के रहन बैग खरीदे। बैग? हाँ, सढ़ुआइनिया के दे के है ना। अरे यार, का करबो यार, डेग दई के? देना है तो हमारे नंबर दे दो यार। अरे साहेब, मजाक न करे, बताए देत ही अब तोहका। अरे यार, हमारे कहे के मतलब यार, डबल बेड दे दो यार। नहीं साहेब, खर्चा ओमा ज्यादा पड़ गया है, हम सस्ते में निपटे चाहत है, तू और फंसावत है। चलो ठीक है यार, यहाँ पे चेकिंग लगाओ पहले, कुछ खर्चा कमाई हो जाए ना। ठीक है साहेब। हेलो, हेलो। क्या यार वकील जी, एक फोन तो चेंज कर लो अपना, हेलो हेलो लगाए रहते हो। कुछ ना साहेब, हमार नेटवर्क प्रॉब्लम है, तनिक उहे आलपिनिया देता तो। आलपिन हम कहाँ लिए हैं यार? का साहेब झूठ बोलता, चैनियम लगाए तो वहाँ। यार तुम्हारी निगाह इतनी तेज है, हमारी चैन तक पहुँच गई। का बताई साहेब, देखत कब्बे से रहे पर मांगत ना रहे भाई, काम पड़ी है तो मांग लीन। अभी नहीं देंगे क्योंकि भाई हमारी इज्जत का सवाल है। ए, रुको, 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 रुको। एक मिनट। हाँ। का बा साहेब? ए, रुको, बताते हैं। ये घंटे की आवाज पुचुर पुचुर कैसे आ रही है? साहेब, और कैसे बाजे? अरे, टनन टनन बोलना चाहिए। साहेब, असल में पानी चला गया बा ना। पानी चला गया है। ये बताओ, हेलमेट कहाँ है तुम्हारा? साहेब, कहाँ साइकिल में हेलमेट लागत है? साइकिल में हेलमेट नहीं लगता है तो सिर में तो लगता है। सर जी, हमका ना पता रहा। तुम्हें पता नहीं है? ना है। ओए वकील जी, इनका चालान बनाइए। साहेब, एमे कहाँ चालान बनत है? चालान हर जगह बनता है। हम लोग चाहे ना तो चालान चाहे जिस पे, तुम्हारे ऊपर भी कर सकते हैं चालान। साहेब, छोड़ दे। काहे को छोड़ दे भाई? बनाओ, चालान बनाओ। सर जी, कल से हेलमेट लगा ले। कल से? हाँ। पहले चालान एपा कटे कि लाल बत्ती ना लाग जाए साहेब, कतो देख ले साइकिल भरे में। साहेब, एक्सीडेंट हो गया, रानी बरे आटे। एक्सीडेंट करके आ रहा है, चालान और बनाओ। अरे सर जी, हम उसी गोरू से लड़ रहे। ओ, जानवर को घायल किया, एक चालान और बनाओ। प्लस 500। साहब, ऐसे न करा। साहब से जबान लड़ाने के लिए एक चालान और बनाओ। प्लस 500। हेलमेट का साहेब, प्लस 500। नहीं, 500 नहीं, हेलमेट का 10,000 बनाइए कम से कम यार। सर जी, एमे भिखारी बन जाब हम। ये भिखारी बनना चाहता है, हमसे भी ज्यादा कमाई करेगा। एक चालान और बनाओ। बन गए साहेब। साहब, एक काम कर, साइकिल धर ले, हम जाती घरे, ले पकड़ा। ले, हम साइकिल। यार, ऐसा कैसे जाओगे भाई? चालान का पैसा देना पड़ेगा, साइकिल अपनी लेके जाओ। सर जी, आज हम तो सुनत है साइकिल के चालान बनत है। अरे, साइकिल का चालान बनता है हम लोगों के हिसाब से। क्यों भाई वकील जी? साहब, 15,000 का चालान बना है टोटल। ये बताओ, चालान यहाँ जमा करोगे कि कोर्ट में? साहब, हमरे पास 15,000 रुपये, तो पहले शादी कर ली। क्यों बे, जिराफ जैसी शरीर लेके हमारे सामने लंबाई दिखा रहे हो? ये लंबाई कम कर लेना। साहब, लंबाई कैसे कम होए? अरे बुद्धू, बाल की लंबाई। साहब, फैशन है। फैशन है, दो डंडे लगाओ इसको, फैशन दिखा रहा है हमारे सामने। कटवा ले साहब। हाँ, होश में। का तो साहब जाई? क्यों, शादी तुम्हारी नहीं हो रही है? नहीं साहब। हाँ, तो निकलो इधर से यार, साइकिल यहाँ पे छोड़ के जाओ, फिर चालान तो जमा करके जाओ। एक काम कर साहब, ले साइकिल धर ले, हम जाते हैं, दूसर खरीद ले। जाओ, जाओ, जाओ। उतने में साहब तीन साइकिल मिले। अरे चले जाओ, चलो। तो जाते साहब। एक काम करिए वकील जी। हाँ साहब। तुम्हारी सढ़ुआइन की शादी पड़ी है ना? हाँ, हाँ। ये साइकिल दे देना। ठीक है साहब, तोसे बढ़िया मनई कहाँ मिली है तब तो। अरे हमारी तरफ से देना, बोल देना दरोगा दोषी जी दिए हैं। ठीक है साहब, जाए, छुट्टी हो गई हमारी। हाँ, आपकी छुट्टी हो गई, आप जा सकते हैं। और हाँ, टाइम पे आ जाना ड्यूटी पे। ठीक है साहब, 6 दिन बाद। ठीक है। हाँ, किस लिए फोन किए थे? साहब, हमार मशीनिया ना चलती है। मशीन नहीं चल रही है तो यार, उसमें हम क्या करें? साहब, हम कहे कंप्लेन कर देते हैं कि जान देख लें आप। अरे यार भैया, ये का बताए, बिजली विभाग में कंप्लेन होती है। लेकिन साहब, उनका टोल फ्री नंबर ना रहा ना हमरे लगे। टोल फ्री नंबर हम बांटे यार हर एक विभाग का। सर, साहब ई बिना बुलाए हैं, तनिक देख लेते हैं। का देख लें हम यार? देखो, तुम बिजली विभाग वाले के ऊपर एक दरखास्त लगा सकते हो कि हम लोग क्या है कि बिल देते हैं, हमें बिजली टाइम से नहीं मिलती है, लेकिन हम लोग उसमें कुछ नहीं कर सकते भाई। लेकिन साहब जानता हाँ? हाँ। बिजुलिया बल्बिया जलत है। हाँ। मशीनिया ना चलती है। तब यार, इसमें बिजली विभाग वाले की गलती ही नहीं है। तो केके गलती है? तुम्हारे मशीन में खराबी है यार, हम इतना बताएं तुमको। तो का के बनाए, आप बनाइए का? ओ यार, तुम लोग पागल हो क्या? किसी को सर भेज दो, मिस्त्री उस्त्री होगा कोई। मतलब हम तुम्हारे मशीन बनाने के लिए मिस्त्री भेजें, हाँ? साहब, आपको चलत ना पूरे हल्कों में देखित ना। अरे चलती है, लेकिन भैया चोरी के जुर्म में कोई हो तो फिर, या कोई और केस हो। हम लोग ये मशीन मोटर नहीं बनाते, मोटर मैकेनिक को बुलाओ, फालतू टाइम बर्बाद करते हो यार। चलो ठीक है सर, प्रणाम। प्रणाम। दिमाग खराब कर दिए हो यार।